लोगन, तीन पतोह तीन घरे से आइल बाटिन, यही के नाते आपन सामान बड़ा सिरिज के रखे रहीला, कौनो वही मन से निकाली ले त का करबे? ई तो तोहर लोगन से बतावत बाटी, अबहिन हमरे तीनों पतोहियन के नाई मालूम बाटे कि हमरे खानदानी कंगन बा सोने के। हाँ बहिनी, अरते बिरते देखल करीला कि कौनो के हाथे न लगी जाए। हमरे सास का सासू हमरे सास के दियल रहनी है, आ हमार सासू हमें दिहे बाटिनी। अब हमरे त तीन पतोहिया बाटिनी, आ कौने के एम्मे से देबे? त बहिनी, जे हमार सेवा बर्दाश्त करी, वही के देना आइबे। का हो बूढ़ा, का अकेला बड़बड़ाती बाटू? कुछ नहीं बुढ़ऊ, आवा बैठा रुका, हमें आवत बाटी। हे बूढ़ा, या बुढ़ापवा पे एतना सजी संवर के रहलू ने, त केहू डाका मारी ले जाई तुहे एक दिन, जौन है सोनमा चनिया पहिन के लादे रहलू देहिया पे। ए बुढ़ऊ, ई खानदानी मिलल है, अब नाई पहिनब त का मुअले के बाद पहिनब? अबहिन बुढ़ऊ, हमार शौक सिंगार ही बात बनल बाय, त काहे ना हम शौक सिंगार से रही? आ जौने दिने तू मर जाब, परलोक सिधार जाब, तौने दिन ते ऐसे बितावे के बाय आपन। कोहो बूढ़ा, हमें मारे के मनावत हऊ तू? त चुपे चुपे किया तू लवंग लत्तवा खियाई, किया तू मूंगफलिया छील छील मुंह में खियाई? हे बुढ़ऊ, अच्छा रुका बैठ, हम जरूरी काम से जात बाटी, आ आवते बाटी हमें। आज कान काहे बिना उखावे से हमार जियरा रिच्ची भरा नाई लागत बाय, जैसे लागत बाय कि छोए वाला बाय, त जाई अपन खानदानी कंगनवे देखत आई। बुढ़िया एतने हड़बड़ी में कहाँ भागल गईली? हाय रे मोरे बापा रे बापा, लूट गईनी, बर्बाद होइ गईनी। अरे हमार बुढ़ऊ, हम कहीं के नाई रहि गईनी। हाय रे मोरे मैया रे मैया, दिन दहाड़वा हमरे घर में डाका पड़ गयल। का भयल बुढ़िया, बोलबी तब न जानब, का एकदम से सनपाती बौराई गईली? अरे बुढ़ऊ, खानदानी कंगनवा नाई मिलत है, गायब होइ गयल। अब हम का करी बुढ़ऊ, अब हम के के का कही? भला घर में तो नाई बाहरे चोरे आयल होइहैं, जब लिहे होइहैं तो घरे के मनई चोराई के धइले होइहैं। अब घर में तीन ठे धिया पतोही रहइनी, आ नाती नतुकर बाटे, आ तीन ठे बेटवा बाटे, हम केकरे ऊपर उंगली उठाई? केहू ना त केहू यही मन से गायब कइले बाय। अब हम का करी? अब हम अपने सास के जाके यमराज में कवन जवाब देब कि हम तोहर खानदानी कंगन नाई संभाल के रखी पौनी? जौने के नाते बुढ़ऊ, हम कहियो हाथे में नाई डरली कि पुरान होई जाई, माटी कोटी घुसी जाई, झारी बटोरी ला, गोबर उठाई ला, तब ये चूड़ी चट्टी पहिन के झुलावत बाटी। सोने का कंगन, खानदानी कंगन कहियो हाथ में नाई डरली, कहीं एकर चमक की कमी नहीं होई जाए। देखत है बुढ़ऊ, गायब होई गयल। केकरे ऊपर उंगली उठाई, केकरे ऊपर उंगली नहीं उठाई, तीनों के तीनों भतार काड़ी बहुत चापटरी है इनी। अरे बूढ़ा, सानी तरह तू, मने मुंह सुस घिर्राई के कहीं लेके गयल होई, मिलबे करी घरा में, जाई एक दाई फिर से खोज के आवा। हे बुढ़ऊ, ताखा, अलमारी, टाड़ा, बक्सा या पेटी, अटैची कुल खोज रौली, कहीं नाई मिलल। एक एक कपड़ा लत्ता झारी झारी देखली, कहीं नाई मिलल। इहाँ तक के बुढ़ऊ, मूसिन के बिलियो चेक करौली, मूसिन के बिलियो में नाई बाटे। त बतावा बुढ़ऊ, का भयल हमार खानदानी कंगन, जमीनिया खाई गए कि आसमानवा खाई गयल? का बताई भैया लोगन, आज हमरे हाथे बड़ा कीमती सामान लगी गयल बाय। आज हमरे खुशी के कौनो ठिकाने नाई बाटे। मालूम हमें नाई रहे बहिनी लोगन कि बुढ़िया एतनी कीमती सामान जोहियाई के रख सकइले। हे बहिनी लोगन, नैहरवा हमरे बहिनिया का बियाह बाटे, वही के दई देब हम, नेवते कई देबे। फिर हमरे बिटिया का बियाह होई त हमरे बिटिया का खानदानी सोने कंगन मिली, आ नहीं त बुढ़िया यहाँ रही त देखी त छपटी आई। आ पहचानो लियाई, अब अतने दूरी के पहचाने जात बाय। ई का बहिनी हम देखत बाटी आज, ई बड़की जिज्जी आज कवने धुनी में बाटिन, आज चूल्ही के मोहारे दुआरे आई के खाना पानी बनावती हईन। अरे हमार बहिनी लोगन, नहीं तेने चूल्ही चकिया त छुए के न कहा। आ उहो बहिनी लोगन नहाए धोए झाड़ी बान्हि के काजर टिकुली लगाए के सज संवर के बकायदे बनावे बैठली हईन। सही कहती हऊ ललका बहिनी, नहीं त का मजाल बाय कि बड़की जिज्जी केहू के गिलास पानी भर के दई दिए। आज कवने करेजे बनावे बैठली हईनी, जब तक तू हम नाई भिड़त रहनी, तब तक अपने घरे खाना नाई बनत रहा। आ आज बड़की जिज्जी अकेले अकेले कमवा करती हईनी। का भइल ले ललकी दखिनाही, काहे दुनहुन चुपचाप ठाढ़ हया? हे ललका बहिनी, तनी हमें चिमोटी काटा ता कि हम सपना देखत है कि हकीकत देखत बाटी, बड़की जिज्जी आजु खाना बनावती हईनी। जा हमार दखिनहा जिज्जी, हकीकतियन बड़की जिज्जी बाटिनी। आ ललकी दखिनाही, आवा कुलिन बैठा, तोहन के काजू कहत बा खाए पिए के, आज हमें अपने हाथे से तोहन के बनाई के खियाइबे पियाइबे। कुलिन चौंका न, हैरान मत हुआ, आज सोचनी कि हम तोहन दुनहुन के आराम दे दे, फुर्सत दे दे, तोहन बहुत दिना भर काम करे लिया तबे। ए बड़की जिज्जी, ते आज हई लाल लाल टमाटरवा के चटनी बनावा, खूबे नीक लगल टमाटर के चटनी। आ तनी बेर तक खेतवा में मुअल के फरत बा, छिछिलेदर भयल बाय। हाँ, ललकी दखिनाही बैठा, कुलिन अब बनाई देत बाटी। ए मटकनवा, ललकी दखिनाही, तने हमरे बक्सा में से कौनो सामान निकारला है? भागो हमारी अम्मा, तोहरे बक्सा में का लेबै जब हमने मने चोट्टी नोट्टी नाई न हई। तब घर में से हमार खानदानी कंगन गुम होइ गल, गायब होइ गल। पता न काहे कौन भतरा काटी अपने पेटवा में डार के हजम कइ लिहे बा, ओसे पच गल बा हमार खानदानी कंगना। अरे जे नाई देई ने, त हम जान ले जाई के अंडा अंडा काटी देब, उलट जइहे, मरि मुरा जइहे, त फिर हमें ना कहे कि बुढ़िया बतौनी नाई। अपने लइकन बच्चन से पूछ लेत जाया। अबहिन तक कती नाई हमारी अम्मा, हम जानत रहनी कि तोहरे पास खानदानी कंगना बाय, त बतावा कहाँ से हमने चोरी करब? तोहरे हाथन त एको दाई पहिनलो ओढ़त नाई देखे बाटी। साफ साफ हम कहत बाटी, जे लेल होय दई दे। अब हम केकरे ऊपर भैया उंगरी उठाई? केहू के ऊपर त हम उंगरियो नाई उठा सकित, लेकिन त केहू के शरीफो त नाई बना सकित। घरे मन से सामान घरे में गायब भयल बाय, त केहू के ना त केहू के पेटे में जरूर बाय। कोहो हमार बड़की जिज्जी, तू जानैलू अम्मा का खानदानी कंगनवा? कोहो भतार काटियो, हम कहाँ से जानबे अम्मा का खानदानी कंगनवा? अबहीं तक हम देखइहे रहनी त कहाँ से हम जानबे? अबहीं तक का हमारी अम्मा बताही ना रहनी कि हमरे खानदानी कंगन बाय। हम चलत बाटी, भूत बयारी हाँकब। हे देखि लिया, एतना जबर जबर कंगन रहल है, चार चार अंगुर केतना चौड़ा रहल हवै, हमरे हथवा केतना मोट रहल हवै। अरे एतनी बेर का कीमत ओकर 6 लाख रुपया भयल होई वह कंगन के। ए हमारी अम्मा, सबका पहिले तलाशी ले लिया, ओकरे बाद जाइके भूत बयारी करिया। हम तो नाई लेला बाटी, हम तो साफ साफ बताई देत बाटी। तोहरे सर का कसम खाए के कहत बाटी हमारी अम्मा, हमहू नाई लिहे तोहर खानदानी कंगन। हट भतार काटी परा से। एकर का मतलब भतार काटी लोगन, तोहर लोगन नाई लिहे हौ त का हम धइले बाटी? आ? हमहू तो नाई लेला बाटी। तुहे त केहू कहले ना हमार बड़की जिज्जी, तू अपने है बकती हऊ। हे बूढ़ा, हमरे ऊपर चोरी के इल्जाम त लगाया मती, हम जात बाटी नैहर। हे देखी लिया, के चोरी के इल्जाम में दब के मुई। जब तक हमार खानदानी कंगन मिल नाई जाई, तब तक यहाँ से केहू के घुसकै के नाई बा, हिलै के नाई बा। पहिले हम चप्पा चप्पा छान मारी लेवे दिया, पहिले हम ताखा, अलमारी, बेड कुल चेक कइ लेई, ओकरे बाद तोन्हन के चेक कइ लेई, तब जहन्नुम में जा। का बताई भैया लोगन, ब्लाउजवा में चोराई के बुढ़िया कंगनवा धइले बाटी, अब ब्लाउजवा संघरौना ढील बाय, कहीं बुढ़िया सामने गिर के पोल न खुली जाए हमार। आ खुला दा बहिनी, पोलवा त खुली, नहीं त बुढ़िया भूत बयार हाँक देई त खून बोकर के मरी जाबे। त बतावा बहिनी, रहबे नाई कर त सोने कंगनवा लइके का करबे? हे हमारी अम्मा, देखा, देखा, तनी ध्यान से निहारा, देखा बड़की जिज्जी के ब्लाउजवा मन से कैसन लाइट चमकता बाय। भतार काटियो नहीं ते, आजकल का फैशन नाई देखती बाटू, सितारा वाली ब्लाउज बा त चमकी नाई। ए दखिनहिया करौछी, वही बैठल बाटी, तनी चेक कर, देख का चमकत बाय। अरे हमार बड़की जिज्जी, ई का हथवा में धंसत बाय हमारी? ई देख ले हमारी अम्मा, ई कावन कंगन बाय? इहे खानदानी कंगनवा है का? अब का होई बहिनी हमार? अपने बहिनियों के नाई ते पौनी, बुढ़ंचिया नैहरवा नाई जाए देहले। घर में बनवरिया टांग पसर के सुतल रहले, चोरवावे के कहीं मौका नाई मिलल। ते ब्लाउजिया में धइल हली, सोचली नाई पकड़ाब, यहाँ से तुरंते पकड़ाई गईली। देख लिया हमारी अम्मा, बढ़िया से देख लिया, ध्यान से देख लिया, कंगन चोरनी के बाय, ब्लाउज चोरनी, कंगन चोरनी, जा हमार बड़की जिज्जी, एतनी भारी देहिया लइके तोहरे लाज शरम ही नाई रह गेल। अब बतावा खानदानी तू गहना गुरिया चोरी करबू? का रे मटकनवा भैंसिया, ऊपर से तीसी की नहीं नचतू रहली है कि हम नाई लेल हई, हम नाई लेल बाटी। अब कहाँ से निकरत बाय? ए हमारी अम्मा, हमें नाई मालूम कि कहाँ से कंगन हमरे ब्लाउजिया में आई गेल। आज तक तो हम ऐसन कंगन कुछ देखले है नाई रहनी, त बतावा हम कहाँ से चोरिया करब? ई क्या फसवले बा हमारी अम्मा हमरे ब्लाउज में धई के, हम नाई चोरी ओरी कइले बाटी। अब तो हमार बड़की जिज्जी झूठवा नाई बोलतू पकड़ैले के बाद। अरे हमार बड़की जिज्जी, तू अपन गलती कहियो नाई मानी सकतू कि हम गलती कइले बाटी। खानदानी कंगन चोराए हऊ भतार काटियो, सोचली खानदानी कंगना तोड़वाई के तीनों जन के हिस्से में बराबर बराबर बांट के कुछ बनवाई देबे, लेकिन त नाही, अब तुहे त कुछ नाई देबे। एक कंगन ले ललकी तै, एक कंगन दखिनाही लेतै। आ नाही हमारी अम्मा, खानदानी कंगन बा, तू ही संभाल के रखा जब तक जियत बाटू, हम इनके नाई चाही। सीखू कुछ मोटकनवा सीखू, एन्हन तोसे छोटी हईन, तबो एन्हन के अंदर समझदारी कूट कूट के भरली बाय। तोरे दिमागन त गोबर भरल है, गोबर, भूसा, भूसा। ए हमारी अम्मा, माफ कर दे, हमसे गलती होई गेल, हमहू के हिस्सा न दीहा। फूटी चवन्नी नाई मिली, आ हिस्सवा लेवे त बहुत दूर का बात बाय, हमरे बक्सा ले हाथ त लगाई लेहली। हे हमारी अम्मा, पुरानी अमानत बाय, त हमें अकेला नाई चाही, दूनो जन है नाई हिस्सेदार, तीन ठी हईन, त तीनों जन का साझा लागी हमारी अम्मा, अकेला नाई। जाए द बड़की जीजी गलती कइले बाटिन, त खुद ही न भोगी है उ। देखली मोटकनवा? ए हमारी अम्मा, माफी मांगत है, कान पकड़ के उठक बैठक करत बाटी, बड़की जीजी कैसन बड़े मन से झारी बान्हि के काजर टिकुली लगाए के आज चूल्ही के मोहारा दुआर बैठल बाटिन खाना पीना बनावे। हमें पता ही नाहीं रहा कि इतना लंबा हाथ मरले बाटिन, तब खुशी हइनी। जाए दा हमारी अम्मा, ललका बहिनी, गलती इंसान से होले, इंसान का इंसानियत रहला, माफ करबे। हाँ त जान ले मोटकनवा, हमरे दूनो पतोहिन के वजह से आज बच गईली, नहीं तोर उ हालत कइले होइत न, न तोरे ससुरे वाले पहचान पौते, न नैहरे वाले पहचान पौते। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी।